जीजा के लियाइ के आओ, खाना तैयार बा। हाँ, सब्जी चुरिया बा है, अब पूड़ी बेले चलत है। पालागी अम्मा। अरे, आओ, आओ भैया, बैठो, बैठो, बैठो। ए बहू, जरा सी पानी उनी ले आओ, लगाओ पानी, जीजा के खाना दो। हाँ। जात ह दुकाने पे। तो कामा टाइम लगत है दुकान और दौरी। जा, जा, जल्दी से आवे। अच्छा तो आओ, बताओ भैया, का हाल बा? अच्छा, धान वान सब सपरि गवा बा? अच्छा, नाहीं, देखा, अपन यहाँ सब धान सान सपरि गवा बा है। अच्छा, ई गोहूँ बोआन कि नाहीं अपने? गोहूँ सरसों? अच्छा, नाहीं, देखा, अपन यहाँ बोआइ गवा बा। अब भाई सरसैया भाई भरान है। अच्छा, अउ बतावा, बाबू हरे कैसे हैं? ई नहीं, उनका जौन तबीयतवा हमेशा खराब रहत रहा, सही बा अब? तोरे बगलिया जौन है नो। हाँ, हाँ। अच्छा, चला, और बतावा, बड़ा दिन बाद लेकिन आया है। हे, हे धनिया वाला चीज धोइ दे रे ची। धोइ के रे ची दे। उठा ले भाई, मारा भाई एक है। नहीं बहिनी, जो लेके, धोइ के लेके आओ जल्दी से। सब्जी तैयार बा, जीजा बैठा है, नाहीं समझ में आवता। रोटी बेले जात है, जो जल्दी से लेके। बहू, ई बतावा, तू, हाँ, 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 हाँ। त ई नहीं, पुअरवा अच्छा बेचत है कि रखत है? हाँ। हमरे यहाँ तो देखत है, चारा सारा बलाई के कुल रखाई जात है। अच्छा, ई बतावा, तू कौन पूड़ी खाबा? पतिलकी खाबा कि मोटकी खाबा? हाँ, हाँ, अच्छा। बेलनवा कहाँ रे? ये चिचरौनी सुनबइन करत जो है। कहत है धनिया धोइ के लइ आओ, बेलना लइके आओ। है देखत हौ ना, है चिउटवा है, अरे बहुत तो है ना कहते हो। चिउटवा ये गरम के छुआया दे बहन, लगभग पिलई की नहीं नाचे। कौनो चीज सुनात नहीं एक दहिया में। हाँ, नहीं तो। आओ बताओ भैया, लड़कियन बच्चन सब ठीक हैं? बिट्टी कैसे बा? नहीं भैया, देखा, यहाँ समय ठंडी खूब बढ़ि गया बा। ई दुइ दिना से ना बहुत तेज ठंडी लगता। बिट्टी से कह दे, लड़कियन बच्चन के एकदम बहुत हिसाब किताब से देख रेख करे। अब तू देखा, तू का पहिन के आई है? एक ये नगौछा पतील के पहिन के आई है, ठंडी तोहे नाहीं लगत? देखा बहू, ठंडी बहुत तेज पड़त है, ऐसे कपड़ा ओढ़ना पहिना करा ढंग से, ना ठंडी संडी लग जाए तो जानते दिक्कत होई ना। कौनो बाहर का भा? खइयवा के लेके आ। हाँ मावा। है आए हैं, मेहमान आए हैं, उनका खाना बनावत है। भूख लग बा रे। रह जा, रह जा, लेके आवत है तोहू के। अरे बुढ़िया है, इनके जब देखे तब खाली खह, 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 खह लगा रहत। खाना के रच के बर्तन खड़र भिड़ी भवा ना कि चोकरई लगही, "खइयवा के लइ आओ रे, खइयवा के लइ आओ।" हाँ, हाँ। ये बहुत जानत है, इखे हमरे जौन है, हम तो खाली बुढ़ई देखत देखत परेशान रहित, आ एक जने हमरे हैं, वो खाली ऑनलाइन, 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 जब देखबा तब इखे दुआरे लइके मोटरसाइकिल लइके पहुँचा रहे। है देखा, इखे भैया, या निपोरा मंगवाए हैं, या देखा, अब भाई काल लइके आई है। बिट्टियो वैसे परेशान करत तो हैं, खाली जब होए तब माई 200 दइ दे, माई 500 दइ दे, आ उनका मनई पता नहीं कहाँ कुल पैसा लइ जात है। है देखा है, देखत है, देखा। अब एक हमारे लोग के जमाने में रहा, त है देखा, देख लो। है देखा। ई निपोरा, जब देखा तब एक कतौ, ई कतौ, हमरे लोग के जमाने में रहा, मनिहारी आवत रही, पहिनाई दे, गेहूं चाउर लेके चली जाए। नहीं, इनके लोग में टिटिम्मा सरवा, जब देखे तब एक में। हाँ, वो भूख लगी बा, रुका, सब्जिया देखी त, सब्जी तैयार होइ गई। अब रुक जा, रोटी बेलत है, और ई निपोरा, हला ला अपन रखे। देखा ई चिचरौनी गाय, अब है बेलनवो नाई लेके, धनियमो नाई लेके गई। आवत है, आव कहते जीजा बैठा खाना खाई न रे। एक मिला निपोरिया गवा दुकाने पे तो ओके तो आते नाई बा, और एक मिली कहाँ बेलना लिया। अब बतावा आटा सान के रखे, इहे है बहू देख ला। इन्हने दूनों ऐसे हमें हैरान करे रहत हैं, एकदम कौनो बात सुनबे न करी। अब हम है जाए पड़ी। अच्छा, हला, ला, लोटा से हला, ला, हला पानी, हला तू पहले मुँह हाथ धोई ला, ला, धोआ, हम रुका के देखी तो। कहाँ है रे? सुनबा इन करते।